हमरे यार बेटी हरे आवत यहाँ यार, अबे कौनो जुगाड़े ना कहे यही यार गोझिया सोझिया के। का हो? का तो का यार? तो बिट्टी आवत यहाँ का? हाँ, बिट्टी तो आवत यहाँ। सही में? का झूठे कहत ही? फोन करें का? हाँ। तब तो फिर चला, हमका नैहरे पहुँचा दे। मतलब वो तोका भारी पड़ गई ना? देखा, हम उनका बनाउब खियाउब ना भाई। हाँ, भारी पड़ गई तोका। एक दिन का आवत ही बनोइ खिया को तो नैहरे लू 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 कह के चली जाबो। हम जब देखा तब। बस जानत हो, अब हमका नैहरे पहुँचा दे, आओ। आवत ही अकेल ना आवती, चार पाँच ठे गदेलो लियाए रहत। कब हो गदे, तोरे ना आया दुई ठो? तो हमरे आए तो हम आए ही। तो हाँ, मान लो, ओनहु हमार बिट्टी के दे, तो आवत यहाँ तू लुगुआ काबू हम नहीं जानी, बस हमका नैहरे पहुँचा दे। एक दिन बनवे खिया पर तोका बहुत कष्ट होत है। हुआँ जाबू, बाबू, अम्मा के, भैया के खूब खियउबू, भौजी का बनाई के। अपने घर कुछ काम नहीं करे, हमरा भौजी ने सब अरे, उ तो सब देखी थी, चले देखे ही, हमका जी बतावा करा। जानत हो, अब हम नहीं जानी, तो हमका नैहर पहुँचावा, हम फेंक दे। काहे पहुँचा दी? हम काम हम ना करब। जिन कर, जा, जा निकल ले घर, जा। दोबारा लौट के अउबो जिन करू, जा। पहुँचउबे कि ना, तो हम पैदल चले जाब। ना पहुँचउबे। हमका भाड़ा दे दे। भाड़ा का इहाँ रखे ही का, जैसे जाती है तो माई बोलाए, उन्हें पैसो मंगाई लिया। ना देबे? नाही। जब जात है तब हमरा माई विदाई देथिन। हाँ तो देथिन तोका, हमका थोड़ी देथिन। तोका नहीं देथिन? हमका कै रुपये दे हैं? बहुत बतावत है। जा, हम जात ही, आवे तो बहिन रहा। हमार बहिन तो अउबे करी है, जा तू ऐसे चली जा, जा। जानत हो। जा, हम आऊ ना, ना पहुँचावे जाब। चली जाब ना, तो हम झाँका ना आऊ। हाँ जी ना आऊ, दू बेटवा ना तारे तो खियइये बनाई के। अच्छा, माँ बेटवा तोका बनाइए खियइये। तब का जानती है? हम लिया जाब। जा लिया, देखित कैसे जात हो उन्हन। देखित कई दिन रहा देता। अब उन्हन टाफी देखाउ, तुरंत ही खड़ा हो जाइए। जा। हम जात हैं। हाँ, जा जल्दी जा। फोन कर बुला ले अपने भाई के, चली जा। हाँ, जा फिर। समझे? लौट के जिन आऊ फिर, दिन में तोका बनाई खवाई, ओनहु आवा, ओनहु बनाई खवाई। लौट के अउबे तब की समझावन दास, हाँ। जब देखा खटिया बैठी है, जब देखा तब डंडा दिखावत है तू। तब का, हमें बिट्टी हरे आवत हैं तो तू लुक लुक कहीं चली जात नैहरे। हैं? तो का हम उनका बनाई खियाई का? आवत एक दिन बनाई नहीं खिया सकते। एको दिन जौन हटे, जब बनवा खियावे लागे ना, जाके मन नहीं कहता ना हो, हम जानते हैं। जैसे तू जाती है तो भैया कहते हैं, हमें बिट्टी आवती है, तो नौ चली आवा ऐसे नैहरे तो भौजी खियबू ना बनौबू? हमारे भौजी हमका खाना वाना बना खिया के हम जाते हैं। हाँ। जा, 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 पैदल पैसे दे, जा। जब देखा तब नैहरे, जब देखा तब नैहरे। अब के इनके नैहरे जब ना, तू झरिया क्या बूढ़ा है इनका। जब पो पो खइया चपिहे त पता लागे, जब देखा हमका नैहरे जाए तब हमका मारत ही। डंडा ले रही है तब कहिए अब तोका महंगाऊ। जब पो पो चपिहे ना तब पता लागे। जाते अब लौटब ना एक आध दुई महीना, 3-4 महीना बाद आऊ। जानत हवा। हमें तुमसे हुआ है प्यार, बोलो क्या करें? का भैया? ठीक है, ठीक है। भौजी ना आया का? कौन भौजी? हमारे भौजी। के हो तू? चिन्हत ना आया है? का चिन्हत है, बैग वैग ले आया। तोका से पाल के इतना बड़ी अच्छा, अच्छा। बुआ हो का? हाँ। नमस्ते बुआ, नमस्ते। कैसे उखड़ पड़ता है? टेबल पे बैठे रहे, हम गोड़वा अटक गवा है। हाँ। आराम से गोड़ धरा जात है। अच्छा। भौजी कहाँ गई? घर में बाटिन, झाड़ू उड़ू लगाती है। चाची, चाची। ओ। यहाँ, यहाँ देखा तोरे रिश्तेदार। रिश्तेदार? हाँ, आवा जल्दी। चिन्हत ना है? अरे चिन्हे तो बुआ हूँ। तो बुआ बतावे तो मत निकल। अरे निकल जी ना। हाँ, बताइए। का जानती है? बैठू का? अरे दीदी, तू आई गई का? हाँ, हम कहे गुड़िया उड़िया निपटानी है, भैया का बना है। अच्छा, कैसे खुद चली जाओ? हम खुद चली आओ सही। हाँ। आओ, आप भी चला बैठा। आई गई है। अरे ना, तोहरे यहाँ बैठे ना दे पावत, हाँ। पूछे तो बैठबू ना, तो तू बोलबे नहीं वो कुछ। तब तो तय अरे भैया, गाड़ू जिन गल जावा। हाँ। कब से आए हैं, चिन्हते ना आए हैं। अब का चिन्हे ना कि हम देखे ना, इतना बड़ा घर कैसे पहचान? दे बेटवा बैठा है, आवा घरे ही। घर में बैठी है, बहरे कहाँ बैठी है? भैया ना आए हैं का? पहले भैया के पर भैया वही गा है ले, ईंटा ढोवत आ जा, वही मिल गया बा। हाँ, मिले के भैया से पहले भैया का, बहुत मैं आ गई भैया के। आवा चला घर में, पानी वानी पी लिया। हाँ, ये है काल कहाँ से। भले चलिए, ये हमर भौजी यहाँ बनइहे खवइहे, वहाँ आराम से अब खाए बनवे से पता लागे। अपना आवत ना, चार ठे लड़का लेके आवत है। पानी वानी तो ना पीबू? अरे बहनी, तो जैसे गए रोड को पूछती है। गए नहीं, हम कहे मान ला, इतनी दूर से आवत या पियास लगल। इतनी दूर से आवत है, जानत ना है पियास। और रास्ता में मार आजकल मनई देखत पियत आवत ही, ये खातिर पूछत ही। तो रास्ता में पैसा लागत है। मतलब तोरा के पैसा ना, वैसे चली आवत है? पैसा ऐसे नहीं रहा, ऐसे हम चली आवत ही। का करी? इतना बड़ा कमवइयन के पैसे नहीं हैं। हम अपन कपड़ा उपड़ा भर लेई। नहीं, हमरे भैया पहुँच जाइए तो भाई। कतौ जाती है का भौजी? हाँ। कहाँ? नैहरे। नैहरे जाती है? और का? अच्छा, मैं इनके देख के भाग जाती है का? नहीं, हमरे भैया कब्बे फोन करेन, कहन तैयार रहा, हम आवत ही। तो चली जाबो? और जा अपना भैया उतनी दूर से आवत है, कहीं हम आवते हो जा, जौन है, आवती ना बाटे। हम अपने घर से भाग के यहाँ आए, जौन कह जाते भैया के हम भौजी बनाई है। तू फोन करे, हम आवत ही। फोन लगावत रहे, बिजी बतावत रहे, तो हाँ वाला भैया को लगावत रहे, उनका स्विच ऑफ बतावत रहे। देखा भाई, हमार भैया आवत हैं, हम जात ही, तू आपन जाओ ना। हाँ, यही ना, अपने भैया को लौटा दे, दो चार दिन रहा। अच्छा, तो आज रास्ता पहुँच गया, हाँ? अब भाई तो कहे चली जा, चली जाबू आज यहाँ से। हम तो रहन भी ना। हाँ, तो हमार भैया ही दूरी आई गए, हम हो जाई ना। अब बताओ, हम कहाँ रहब? फिर लौट के अपने घर जाएंगे। लौट के जा, बिल्कुल चला जाओ ना, घरे से चला हुआ बाहरवा, हम चली ताला वाला मार दे जाई। इतनी दूर ही आए, मैं बताया बाहर। ना कुछ लाइक लेंगे, ना कुछ नहीं, चली आई है लुकुर लुकुर खाए बैठ के। ताला वाला माखन ले ले जाए। चला इनका बना के बैठ के खवावा, अपना आए के मुँह भाग ही आए बाटे। मैं चला इनका हम बैठ के खवाई। कहाँ के भौजी? हाँ। कपड़ा उपड़ा ले आ, का महीना रहबू का? अच्छा ही बतावा, नवैया आवत हाँ, तो का जब छोड़िए तब तो आओ, नहीं जहिया जाए तो आओ। तो का महीने बाद आबू? और का? अब हियाँ से के जाए? अब जेकर मर्जी का, नहीं तो अपन रहब एक दुई महीना। जा फिर जाती है तब। इतनी दूरी आए, ताला लगा के चली गई ना, अब लागत है अब फिर लौट के जाब, तब आई हमका डंडा लेके मारे दौड़ल ना, अब की मारबे करी है गइया गत के। अब फिर जाई, अब लागत है फोन कई दे ना हो, आवन लिया चले। अब हियाँ कहाँ रुकबे करी, पड़ोसी के हियाँ कई दिन रहबे करब। चलते ही रास्ता में फोन करब, देखी का कहत है, आवत है कि ना है। अइहे ठीक है, यहाँ नहीं फिर पैदल जाए के पड़े। हम इतना दूर आए, छोड़ के चली गई। अब रुक जात, बताई, फोन लगाई, देखी का कहत है। हेलो। हाँ। हेलो। हाँ, बोला। आवाजिए ना जात का? आवत है। कहत है? हाँ। अब तो हमका लिया चलते हैं। कब हो? आ? तैयार होइके तो गऊ हो गए लुक लुकाई के। अब कब हो? अरे का बताई, जैसे घरे पहुँचे वैसे हमरे भौजी ताला लगा के चली गई नैहरे। तो ठीक था, वहीं रहतू नहीं, हम कहे आई लिया जाए। अब ताला लगा देन, कहाँ रहबे करी, सब खटिया मचिया अंदर धर दी। अपने मर्जी गया, जैसे वैसे चली आवा। आओ तो लिया। नहीं, ये सब काम ना आया है, बहुत अगुआ गया रह जा। हमरा जा वो जिन करू अब। ओ दिन आवत रहे, साधन नहीं मिला, पैदल बहुत दूर चले, थक गए हैं। नहीं तो हम आऊ ना जा, जैसे गया वैसे आवा। आओ तो लिया चलते, गाड़ी ले लेके होके। हाँ, वो तो अब जानते काम है ना, पैदल ना, वो तेल लगवावत गया। अब हमका लिया चलबे तो दीदी, अरे ना, वही हम बनाओ खियाओ। नहीं, अब काम ना है, रहे दे, हमें दीदी हरे बनावत खियाओ, वहीं पर ही रह। ना उबे? नहीं, रखा फोन जल्दी। चला आवा, हम का कहती, आओ, काम करब घरे के। रखा जे कहत ही ना, अब मूड जिन खराब कर, रखा। हाँ, चला आवा ना। काट देहन फोनवा। अब लागत है पैदल जाए के पड़े। फोन करे है ये गाड़ू आए नहीं, इनका तो हम बताओ बाद में। अब जा पैदल चली जा, मतलब पहुँच जाबे करब, घरे पहुँची तब बताई। कहाँ? हाँ? कहाँ में घुसी जाती है? का करी, लौट के आए तोका कहे आवा लिया चला, नहीं आया। अब हुआँ ना ठेकान, चला। काहे, हम अपने घरे आवत ही। तउ आज तो गऊ बड़ा नैहरे, हम जाती नैहरे। अरे हम गुड़िया करे चले गए हैं। तो कहाँ ते लौटे हम? अरे जा दे, हम का कहत ही, अब चली गई तो का करबे तू, जब देखा डटते रहबे। इज्जत से रहवा करा, ई जौन कह दी उहे करा करा, नहीं चली जाबू तो नैहरे। बिट्टी हरे आए हैं। हाँ, चला बनवा खियावा। जा दे। अरे नैहरे बहुत लुबुर लुबुर कइ के लौट आइन एकदम मुँह बनाइ के नेनुआ। ये होत मेहरारू जौन अपने मन करत हिन गइन देखे, कहिन भैया हन, भैया किहाँ जात ही। चली आइन मुँह बनाए। जब देखा तब नैहरे जात रहत ही। चला बनवा खियावे, आज बताई थी। पैसा कौड़ी ले पाए होइए, सब लाई लेब।